देखेन भैया। अरे झिनकू के बप्पा के देखे है रे? नाहीं जीजी, नाहीं देखेन। कहाँ नी कहाँ चला गा है, इहो नाहीं सोचत है, मने तनिको जिम्मेदार मनई नाहीं है। अब हम्मै आज कथा वार्ता तनिक सुने का है कि बसंत पंचमी हुआ, तनिक कथा वथा सुन ले कहा, तकिया जब सुनो तो बड़ा फल मिलत है। अब कहानी हमार पछिलार में डार दिहे रहन, वन के जान बूझ के कहूँ टरक गा है। और मारिया भूख के हमारा जान जात है। सोची था जल्दी से अंडित पंडित आए जाते, सुनाई देते, चार टोक सुन के हालिस खाइत। अरे भौजी, कथौ मना लागे कि भुखियम तहार। हम्मै तो लागत है भैया जान के कहूँ टरकिन है। ऐसन करो ना भौजी कि फोन लगाए लो, फोन, फोनवा से जानी जाओ कहाँ है कहाँ नाहीं। हाँ हो जीजी, फोनवा लगाए लियो, मुरहिया करत हवा तुमसे लागत है कहूँ। यो बात सही है, लगाई। अच्छा बोलो ना के जने। Hello, hello, hello. हाँ, का भय? तू कहाँ है हो? अरे नास, जहाँ चाही तहाँ हई। अब हम का जानी बुझौली बुझावत हो कि जहाँ चाही तहाँ हई। अरे तो मोटकी जहाँ जानत है, मनम सक्कवा होई वहीं हई। अच्छा, चौराहा बाजी हुआ था? तू फोनवा का करे लगाए? हम नाहीं समझ पाई थे, जैसे घरा छोड़ी थे तैसे तहार फोन आवे लागत है। कवन यह सल्लाह घटा रहत है? घरा रही थे तो नाहीं देख पौते, निहार पौते, पेटवा भरत। बाहरो कचवाए रहती हो तू। अरे सुनो, हम तुहम ओहान नाहीं है कि फोन तोहरे लगे काहे लगा है, काहे नाहीं। तू जानत हो कि तुहसे कह दे रहन, पहले मैं बताए दे रहन, तोहरे काने में डार दिए रहन कि बसंत पंचमी एक दिन हम कथा सुनब, नीक दिन हुआ, वह दिन तनिक कथा वथा सुनो तो बड़ा बढ़िया फल मिलत है। तो तू जान बूझ के टरक गयो कहूँ। और देखे कुछ खाए पियो ना है, कथवा सुने का आज हमरे सथवा चाहे जौन हुआ। अभी तक कुल हमू ना कुछ खाए है, पंडित का गोरी था, जा बस बैठ जाए सुने। अरे भौजी, पंडित आए जइहें, लेकिन निरहू भैया नाहीं अइहें। अरे कैसे नाहीं अइहें? सुनत हो? हाँ मोटकी, सुनी था, बहिर नाहीं है। और ओहू सारे सुखुओ का बात सुनी था, जौन अगियम घीवा छोड़ा था बैठे बैठे तोहरे लगा। का जनी सर बैठा है कि खड़ा है, कौन पता। तू तो औरो का सुखे भैया के पीछे हाथ धोक पर जाला, भला भा कि बैठा है कि ठाड़ा है। वैसा हुआ बेचारू, उनका सड़ुआइन विदा होई गई, मन ना लागत है। तनिक हमार बात तू सिरा से ली लियो, हाँ? चुपाई मारे घरे चला आओ जहाँ हो तहाँ से, और दुई लोटा नहाए लियो, नहाए लियो, हमरे सथवा तू कथवा पर आज बैठ जाओ, गांठ वांठ जोरे के रही, और मर्द के साथे सुने के चाही। अरे हाँ, जब ऊपर वाले बना है तो काहे ना सुन ली। गजब त मोटकी नरक करे है, घूम घूम जड़वा चला आवल करत है, देखत है जाए के नाव नाई लेत है। और तोहार भक्तियो वैसे होई गए जौन जाए के नाव नाई लेत है। अच्छा तू आओ, हाली बस हम इतना जानी था और कुछ नहीं। अरे अच्छा धरो, आई थे, आई बना तब का करे जानो चाहे रोज। सुन ली हम तोहरे साथे कथा, नाई तू जिए नाई देबू। हाँ तो फटाक से ते आओ झिनकू के बापा, आओ, तनी इतना ना ओकरे चाहे तू भला भा वैसे देखो बिना खाए पिए हम उतने देर तक रही गए, हाई जानत हो। अरे पंडित देर कह दिन ना बड़े बिना हुआ सुन लिया वही। अच्छा फटाक से ते आओ। चलो दादा कैसो तैयार भए। वो देखो भौजी पंडितो जी आई गए। हाँ। अरे पंडित जी वहीं बैठा जा, हाँ, हाँ, वही खटियो बैठा जा, बस औता है। ये दखिनहिया, चल रे, चल परसदवा ढो ढो धई दे तो, चल धई दे, बढ़िया वहीं बिछाओ छा पंडित जी बैठा। अरे अच्छा, अभी खटियो बैठा, बैठा रहे दियो। अरे तो चल के जहाँ कथवा सुने का वहाँ तो बिछाओ छा नीचवा। हाँ, हाँ, वहाँ तो बिछाइबे करब, चलो। भौजी हम जात हई तनिक कामे, और कथा उथा सुन लियो, हमार प्रसाद धरे रहो। ओ काहे भैया, सुनत का नाई रहबो? अब का मने सुनत का बैठा रही, वहीं भजन गाई मेहररुअन के सथवा, तू तो औरो भौजी। आ जाओ दादा, जाओ, जहाँ जात हो, तुहूँ अनेक भाई तो हो, कस रहबो। गजाननं भूतगणनादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम्। हाथ जोड़े आराम से ऊपर वाले का ध्यान धरो। जय हो ऊपर वाले, जय हो, जय हो, जय हो ऊपर वाले। ऐसे सुधारे रहो हमरे पति देव का, के कथा उथा सुन लिया करा साथे। कृपया आँख बंद कइके ऊपर वाले के ध्यान धरो। आँख बंद करे है पंडित जी, देखा जाए आपके कहे से पहले। हे झिनकू बप्पा, तुहूँ बंद कइ लिया हो, आँखिया मून के ध्यान धरो, दिमाग से तो भगवान मना मा रहा ना, तनिक सुतारे रहा ना और का। अरे बाबू भैया, अरे तुहूँ अखिया बंद कइके तनिक ध्यान धरो ऊपर वाले का। अच्छा पंडित जी, मने अब चश्मा उश्मा लगा के आए होते हो, अखिया मूने है देखात नाई है। ऐसा है ना पंडित जी, उनका बत्तीसों अंग डोला ला जानत हो, जबनिया के साथ हुए, उनका अखिया बंदो रहत है तो खुला नजर आवाला। आप मंतरवा पढ़ो। एक एक मनई यहाँ पाले पर जात हूँ। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम ह्रीं माता च पिता। ई का हो पंडित जी, मने आँख मुनाई दिए हो और कहे हो ऊपर वाले का ध्यान धरो, सारा दिमाग आपके मंतर पर है। और मंतर अइसन भजत हो कि जान परत है कि कथा नाई, कोटा पूरा करत हो। हाँ, कान का हे, हे, हे कहि के हाँकत हो। सुतारे अइसन जपो कि मंतरवा समझ में आवे, वका स्पष्ट उच्चारण करो ना। आ दादा, हम तो पढ़ले लिखले नाहीं है, जौने कुछ कहि दिया पंडित जी, हमरे लिए कुल मंतर हुए। हाँ, तो मोटकी जान ले, पढ़े लिखे नाहीं है, नाते पकड़ि नाहीं पावत है। कहि के वही मा मार दिया था रट्टा। तो का करी बाऊ, तुहैं सुनावे के बाद औरो कहूँ सुनावे का? आज जनता हो बसंत पंचमी का दिन है, एक जगह नाहीं हजार जगह सुनावे का है। अच्छा चलो, एक हिसाबे ठीक है रही पंडित जी, भूखियो बड़े जोर लाग है, बिना खवाए पियाए मेहररुआ हमरे बैठाए दिए बा हम पुजोब। अरे, ये अँखिया खोल लिहा गा, बंद रखा जात। हमार बंद है, खुला बराबर है, जनता हो, ऐसे अच्छा खोलले रही, चलल जाए। आपका देख के मंतर का ध्यान धइ लेब ना, आपो तो मने पूजनीय हो, बतिया बराबर है। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परम ब्रह्मा श्री गुरुवे तस्मै नमः। इतना हरामी सार है कि कहत है स्पष्ट मंत्र पढ़ो, आई बाई मार के जल्दी से निकर दिहे, हुई दूसरे जगह सुनाई फंसाए दिहिस करिए रे। का भाई पंडित जी, कुछ हो जैसे सारे वारे कहो है? हाँ, ना बचवा, मंतर में कहाँ सारे वारे आइ जाई। अरे पंडित जी, ध्यानपूर्वक सुनाओ, महू झिनकू के बप्पा पकड़ पकड़ लगाए रही हैं। हाँ बचवा, एक ठू तू ही है भक्त, बढ़िया देखात हो, आँख वाँख मूने ही। अरे तो पंडित जी, हमार खुला बंद बराबर है, तो का मूने रही? अरे अच्छा ठीक है, ना मूनो, ध्यान धरे रहो ऊपर वाले के बस। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। अच्छत छिरिक दियो। अपने गोत्र के और अपने सपत्नीकों के नाम लइ ल्यो, अपन अपन नाम लइ ल्यो, और स्थान का, जन्मस्थली का जहाँ हो। निरहू ब्राह्मण, असर्फी भवन, अयोध्या। बड़की जीजी जिला, हाँ, हमार जिलवा का हो? आ मोटकी, अब अपने जिला लग नाव भुलाए जा, अब हमरे जिला के नाव ले। का हुआ अयोध्या? बड़की जीजी जिला फैजाबाद, अयोध्या। देखो, अयोध्या नाय कह पावत ही, जिला फैजाबाद लगावत ही। तो का करी, फैजाबाद का आदत है, फैजाबाद निकरी। अरे यहाँ आप लोग दंपत्ति कथवो सुनत का ना लड़ो, आप लोग ध्यान धरो ऊपर वाले का। जय हो ऊपर वाले, ऐसे ऐसे भरा पूरा कुल बनाए रहो कि हरदम कथा सुने पावा करे। ऐसे कुल आटा जूरे, जितना आटा जूरा है, सीधा भुक्का कुल बहुत ढेर छुई दिया है कि जने अगले साल गल्ला अनाज कुल बहुत ज्यादा पैदा हो ऊपर वाले। अरे या तो मोटकी सीधा भुक्का छुए के नाव लिए तो देखी दे बोरक बोरा धरे हे रे, ई तुला उला चढ़े है का ताए? साल भर के गल्ला आ जाए छुई डारी तू। अरे बाबा, ई बाला भाई, मने खोला के छोड़े तू आँख, बौरा ना हो का? पंडित जी के अगवाई कुल जात जनावत हो, सीधा छुई लिया ना, जतने छुआ तना बरकत होता जाने। ई सार मेहररुआ का सीधा ढेर छुअस रोकत ह, लाओ कह दी जल्दी जल्दी उनके लोग अजन भजन गावा, होम हवन करा के भागी नहीं, सीधवे धरवाई ली। अरे तोहरे लोग बैठी हो, कुछ हवन हवन का गाना वाना गाय दियो, हवन होए जात है। हमिया का करीला इंतजार पंडित जी, कब पूरा होइहैं बेदवा तुहार पंडित जी। घी तिल चावल के हवन सजी है। अरे बेदवा के करीला इंतजार पंडित जी, कब पूरा होइहैं बेदवा तुहार पंडित जी। सुबह से हवन कराना पंडित जी, हमरे आंगन में आना। तनी पंडित जी कह दिया जा बाला पैना तो उनके लोग बहुत होइ गए, दुई टोक गाय दही, चलो अब ठीक है इतना। अब हवन होइगा, अब कहि देउ हम उठ परी। इनके लोग आपन अगर गइबे हो तो गाँव में, काहे से हमरे लाग है बड़े जोरे भूख, और बान्हे बून्हे मोटकी के नाते हम बैठ गए है, नहीं बाद में हम सुना सुना मार डारती और पूरा सलिया सुनावती, जब तक अगला बसंत पंचमी ना आइ जात कि तू कथत नाहीं बैठो साथे। पंडित जी हो, आज हम जब आपका गोड़ धरब ना, तो हम्मे अइसन आशीर्वाद दे दियो कि अगले जन्म में या मर्द के रूप में हम्मे मिलबे ना करे। और पंडित जी, अब जब हम गोड़ धरब तो हम्मे आशीर्वाद दे दिया जाए कि अगले जन्म में हम्मे दूबर पातर मेहरारू मिले। गजब का मर्द मेहरारू हैं दोनों। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। कथा संपन्न हुआ। अब अइसन है बचवा लोग, पर प्रसाद सब है आपस में खाई लियो, आरती लइ लियो, ओकरे बाद हमार सीधा भुक्का दान दक्षिणा धरो, हम चली अब दूसरे घरे सुनावे। आज 10 जगह कम से कम हमें सुनावे क है। चल जा पंडित जी, बहुत बढ़िया किया गा, जल्दी सुनाई दिया गा। अब चली खाना पानी खाई। हाँ, आपका सीधा भुक्का धई दिया था। एक बार बोलो सत्यनारायण बाबा की जय। जय।